झूलन प्रधान। मुर्दाबाद, मुर्दाबाद। ओ काका। हाँ प्रधान। ई का मुर्दाबाद यार? अरे नारा लगा, ओ जिंदाबाद, जिंदाबाद। मतलब पिए के बाद इहे करबे, आय? इहे हमका का अथी जितावता है एक तरफा? और प्रधान जी, का हाल है? अरे प्रधान जी, एकदम बढ़िया है, आपन बतावा। हमरो ठीक है। और का माहौल चलता है वोटे के? वोटे माहौल हमारे एक नंबर खसकता है। एक नंबर का खसकत हो, हम तो कहते बैठ गया था काका, अबे मौका है। देखा मौका, मतलब हम ना जीतब? ना जीतबे। अरे तू आपन देखा। हम आपन देखा था, एक तरफा जीता ही हम। एक तरफा जीता है? और का? वह घरे भरे वोट पउबे, गाँव देश मोहल्ला के एक्को वोट न पउबे, समझे? तू का चाहता है? तू ही जीत लेबे का? अरे यार, चुनाव ना हो जाए तब दिखाई तो का। जे जे वोट दे कहत हा, सब वही मुँह ने कहत हा, अंदर हमरे गावत हा। हे देखा, तू पहले ऐसा आपन देख ले, ज्यादा जना गौना भरे के 10 वोट पउबे, बस 10। काका हो, होश में रहा, समझे कि नाहीं? हाथ तो ना लगा, बता देता ही। जीतब हमहीं, समझे कि नाहीं? चला तो जब जीतबे तब हम बताओ तो है। हाँ, का कइ लेबे, बता देबे तो। हाँ, कहे में लगावत है, तू हट जा, बताइए से। कहा ते बैठ जावे, मौका है। का भा, काहे लड़ला तू सबसे? यार भैया, यहाँ पर प्रधान देखा, हम आपे देखा थी, फालतू बहस करता है। बहस यार, लड़त काहे है? हम कहले जब चुनाव होई गिनती हो, खुदे पता लागे कि जीतता है। तो वह चीज है ना। अब तू सब आपस में लड़त रहे तो का वोट देके? जब प्रधान है आपस में कट मारत है हियाँ, बताओ। समझावत है, समझते नहीं यहाँ। समझावत है यार, प्रधानी खड़ा है तो हम अरे यार भैया, हमको बैठक आ रहा, कैसे बैठ जाई? अरे बैठ जाते नहीं है। ओस बैठक नहीं। हैं? मतलब वोटवा जीत लड़ा, इनका मतलब यह है। वोट ना, चुप, प्रधानी। हाँ, वह प्रधानी। अरे यार, काहे ना लड़े? किस्मत के पर लड़े। मान ले इनके माहौल ठीक रहे, ना जीत सके, तू जीत सकत है। वह चीज ना, किस्मत, किस्मत होत है। सब आपस में लड़ता है, एक का वोट ना पावे, ऐसा तीसर का बाजी मार ले। और एक चीज और है। का? ये अबकी जीतत है ना, हाँ। टेबल वाला पंखा बंटवाओ घरे घरे। ठीक है काका, कौनो बात नहीं, नहीं तोरे तरफ जाए ना, का देखा था, देख जरा वाली बात कौनो नहीं है। अरे तो हम का वही फर्राटा पंखा बंटवाओ सबके लगे, सबके घरे, समझे? ठीक है भैया, तोरे तरफ रहब हम। हाँ, अबे जनता प्रधानी लड़ा, हम जानते हैं एक तरफा जीते, इतना अच्छा काम करता, जीत जाबे तू। और मऊ फुल वोट देबे यहाँ। ठीक है, ठीक है। वोट देबे, कट देबू। अरे मतलब पूरे परिवार के हमार। अच्छा, मतलब है दू जने जीत जाबे तू? अरे यार, पूरा मौजा साथ है यार। अरे, हमरे कहे 20 वोट है। 20 वोट? और का? अरे यार, हमका ऐसा ताव न दिखाओ जा, अगर अबकी जीत गए हम, हाँ। हम कूलर न बंटवा दी घरे घरे, तब बताया। चलो, हाँ, बताओ भाई। काका तू जीता। अब ले वोट। जाने 100% तू जीता है। चलो, हाँ, बताओ भाई। अरे, तो हमन का, हम फ्रिज बंटवा देब घरे घरे सबका। बहुत फायदा है। और का, सब ठंडा पानी पिए, ठंडा रही हैं एकदम। हाँ, तो जीता भाई जाने एक तरफा। और यार, का? मान ली जैसे लोटा में पेनी ना होत ना, हाँ, तो वैसे पब्लिक का होत है। तोरे ना ने पेनी। अरे हम का कहा चाहत ही? फ्रिज बंटवा देबे, जीता है। और का, फ्रिज बंटवा 10-10 हजार तो। झुल्लन प्रधान जिंदाबाद, झुल्लन प्रधान जिंदाबाद। खत्म है। अच्छा, हम खत्म है। और का? तोहार डंडा टूट गए अब की तोहार। डंडा भंडा न टूटे, अब की जीते के बाद का करता ही? का? ट्रांजिस्टर बाजा, पुराने जमाने वाला के घर में देबे, और ओकरे बाद का बोला से का यार, एसी लगवा देब एक एक कमरा में। अरे भाई। चला, हाँ, बताओ है। ले ला वोट। काका जीत जाबे, 20 वोट है पूरा देबे। 10 वोट हमरे हियाँ से। अरे बेटा, शांत रहा, शांत रहा, पहले जीते ना बताई। एसी लगवा दे, गर्मी दिक्कत होता काका बस। ठीक है, टेंशन ना ले, तू खाली वोटवा दे, हाँ, एक काम और करया। का? आरी पड़ोसों को ले चला वोट देवाया। ठीक है, भुल्लन प्रधान जिंदाबाद, भुल्लन प्रधान जिंदाबाद। अरे, तो हम जीते के बाद जानता का करब? का करबे? दुई चक्का गाड़ी देवा, प्लस एसी लगबे करे सबके घरे में। वह मुँह ने। अरे, हमारे घर में साइकिल है, गाड़ी आई है, ठीक है, जीता है प्रधान, तू टेंशन जिन ले। अरे, तू यार ना ताव जिन दिखावा। गया एक तरफा तू। एक तरफा ना जाबे। हाँ। अरे सुना, जीते के बाद अगर मारता हूँ, मारता का बोल, चार चक्का देवा दी, एक एक घरे में, एक एक घरे में। फिर तो और ज्यादा औकात, औकात ना है बाप, ज्यादा जाता है। अरे जा तू यार, तू आपन देखा। अरे तो औकात ना जा। काका, तू जीता आप ही। अरे तो हमन नहीं ले भैया तू। ओमन का हुआ है, हम का हुआ, चाहे जीते चाहे हारी। हम का कहते सबके घर में बियर बंटवाओ यार, सबका बियर दिवाओ। प्रधान। का? बियरिया हमका दे देता, अभी जान ले, फुल वोट देब तोहका, और गाँव देश 10, 20, 40, 50 वोट खुदे देवाओ हम। ए, तू तो लड़त है। अरे, हम बैठ गए यार भैया। तब तो ठीक है यार। तू टेंशन नहीं ले, हम तो कहती प्रधानी ना है। हाँ। जिला पंचायती डायरेक्ट विधायकी लड़ा। फुल सपोर्ट हमार रहे। अच्छा। हम लोग एक झुल्लन प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और रही बात का हो? का हो? बियर ये बोला हमका दे दे। अरे काका, बिल्कुल टेंशन ना ल्या, सपोर्ट करा, हम बियर पियाउब, एकदम दिन रात पियाउब, हम बोर देब तोहका ड्रम में। अरे, बोर मरी जइहैं। अरे नहीं। मर सकी यार भैया, खाली एक बियर, दुइ बियर रोज संझा सबेरे हमका दे जाया, कम से कम सवा नोट खींचब हम तो आए। चला ठीक है। लेकिन एक मतलब बात बतावा। खींचबे अपने तरफ कि इनके तरफ? अरे हम यार भैया बैठ गए, मतलब खींचब गाँव देश से। का? अच्छा। जे छट इहे कि बियर हमरे कौन काम के? बियर लड़की ज्यादा पिए थी ना। का बोलते, मैजिक मोमेंट ले। मैजिक मोमेंट देवा देब ना, उ लेडीज वाला आटे। ठीक है फिर। हाँ। एकदम सब काम बना रहे। और का, चला। चला। प्रधान, तो हो जाती बराबर सपोर्ट रहे आवा। ठीक है, चला। बतावा जा आप पे समस्या। प्रधान, एक समस्या बा हमरे पास। का? जो सड़क बनी रही पहली बार, हाँ, हाँ। मतलब उठा के बनवा दे ऊंचे। हाँ। हमरे दुआरे पूरा जब बारिश होत है, हाँ, तो पानी भर लागत है। अच्छा, अच्छा। और उहे बनवा देता तो मजा आई यार। का मतलब, तालाब बनवा दे? तालाब नहीं यार, नाली बनवा दे। अच्छा, नाली। तो ये इसका है नाली ने? तो कहा थी प्रधान? हाँ। बियरिया। अरे मिल जाए, कोशिश करब। और प्रधान जी, हमरे खियाँ ना छान है, यह है पूरा। अच्छा। दो तीन ठो रूम का कथन बनवाई देहा। ठीक है, कोशिश करब। अगर प्रधान होइ जाया ना, तो हमरे दुआरे खड़िंजा बिछवाए दा प्रधान जी, आरसीसी। जानता है, इतना झगड़ा होत, इतना किचाहिन होत रास्ता बिना। और पानी उनी बरसत, अगर केहू दुआरे चला जाए ना, जवन कचर कचर हो लागत ना, भगवान बरसते बरसत उबियाई जात होइहैं। ठीक है, कोशिश करब। हाँ, ओ आरसीसी बिछवाए के तनी के नाली उली बनवा दिए, जहिया पनिया आराम से निकल जाए फिर। ठीक है, कोशिश करब। प्रधान जी, हमरे मेहरारू के लड़के ना होता है। ठीक है, कोशिश करब। का कहे प्रधान? अरे, मतलब दवाई कराऊ। हाँ, दवाई कराऊ, तू कहता है, उल्टा सीधा बोला है जीते से पहले। इस तरह बोले प्रधानी ना जीत पाबे, हम बताइ देत ही। गलती होगी भैया, समझ ना पाए। अब सबका ये कहे कोशिश करब यार अब। अरे प्रधानी सोच समझ के बोले के चाही। प्रधानी खड़ा होता है और का है? एक बात बोले पहले सौ दाँव सोचा करा, सही बोलते ही गलत, नहीं तो एक बात इस पूरा तहा वोट खत्म हो गए। और का? एक पेटी बियर लावा होता हो। चाहे बियर? पीत ना धई देब, घर में परा रहेगा, ना बेच लेब आप। ये ले लेते यार, हम ही दे दे। ठीक है। चलो ठीक है, जात जा सबके। हाँ। हमारा सपोर्ट करत जा, सबके समस्या दूर होए। अरे प्रधान जी, जान ले फुल सपोर्ट है तो है। ठीक है। बियरा छोड़ के। बियर ये जोन मंगाया? हाँ, बियर आवत ये है ना, भेजवावत ही घरे ना, ये थोड़ी दे भाई। यहीं दे दे ले जाई ना। नहीं, नहीं। प्रधान जी के दे देते, का बताई, मजा आ गया। ये का चाहता है? मतलब पी के प्रधान दुआरे नौटंकी करवाइया है का तू? नौटंकी ना करब यार भैया, कहत है जे। कहत है जात जाम भेजवावत ही ना सबके घरे। चलो। हाँ, ठीक है। झुल्लन प्रधान। मुर्दाबाद, मुर्दाबाद। ओ काका। हाँ प्रधान। ई का मुर्दाबाद यार? अरे नारे लगा, ओ जिंदाबाद, जिंदाबाद। मतलब पिए के बाद इहे करबे, आय? इहे हमका का अथी जितावत है एक तरफा? काका नारा सही लगा, बता देते हैं। गलती माफ करो प्रधान। झुल्लन प्रधान। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ। झुल्लन प्रधान। जिंदाबाद, जिंदाबाद। एक मिनट भाई, एक पैक बची है, तुम लगा लो। थोड़ा हमको भी बचा लेना उसमें से। अरे यार, नरवा लगौत्या, सब जाने। झुल्लन प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भैया। हाँ। दो ठे और मंगाए दे। भैया यार, सवेरे कोटा पी ले यार, संझक मिले अब ना। संझवा वाला हमारा वहीं रह दे ना। प्रधान भैया, एक ठे हमका दे दे बस। अरे यार, भाई ना मिले, पहले नारा लगाओ, आगे चला बताई। प्रधान भाई, दे दे यार, मैं समझिए ना निकलता तो का नारा घंटा लगाऊ। तू यार दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं? अरे यार प्रधान, दे दे, प्रधान जीता है, एक तरफा जीतबे। झुल्लन प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अबहीं ना दे पाउब भाई, बता देत ही। प्रधान। हाँ। एक बियर और दे दे भाई। अबहीं ना दे पाउब बस, अबे प्रचार करे बताई। देखा हम थक गए ना, चलत चलत। तो प्रधानी ना जीतबे जा। ए भैया, ए। मुश्किल है। चला देते ही, चला आगे चला। नारा लगावा।